भगवान जाने राम जाने कहत है, इतना तेज हवैया लागत है, आ ठंडी, ठंडी मारे जीव चल जाता बाटे दादा हमार। हाँ, लागत है कि ई ठंडी में अबकी तो हम मुआई जाब। हाँ, गर्मी होत आखिर ना, त इतना नीक, इतना सुगंध, इतना ठंडा हवा ना बहत, हाँ। अरे ठंडी हो त ठंडा ठंडा हवैया बहत बाटे, हाँ। लाओ देखी, पतोहिया कहत रही बजारे जाबे, अब बजारे जाते त उन्हन से एक ठो चीज मंगाए के रहा, मंगाए ली हमहू, बुलाई त उन्हन के। ए दुलहिन, दुलहिन, ये मोटका दुलहिन, छोटका दुलहिन, ये मझला दुलहिन, कहाँ है तीनों लोग? देखत है भैया, बाबू, बहिनी लोग, देखत है, हाँ? देखत है? अब बुलावे पर तबे, तबे हमरे गुस्सा लागत है। आ देखत है कितना बुलावत है, सुनत है इनके लोग कि लाओ झूठो एक ठो आवाजिया निकाल दी का बूढ़ा, हाँ? देखत है, तबे गुस्सा लागत है हम, हाँ, ऐसा नाहीं लागत है। आ जब गुस्सा लागत है तो इनके लोग कहिए बूढ़ा बहुत गुस्सा करत ही, बूढ़ा हई करत ही, गरियावत ही, हाँ, यस करत ही, वस करत ही, हाँ, तब नाहीं, हाँ। अरे ओकरे दिन हम, ओकरे लिए ना हम बूढ़ा ही हो जाती ना, बुरा हो जाती ना हम। आ हमार बतिया इनके लोग एक तरह नाहीं मनती ना, हमार बतिया सुने के नाहीं राजी रहतिन कि लाओ सुन ली, हाँ। करे काना घरा है कि नाहीं है रे, हाँ? सुन नाहीं पावत हमार बतिया? यहाँ तू कि नाहीं हो तू कि चली गई चुप्पे चापे बजारे, हाँ? का बात बाटे बूढ़ा हो, का चिल्लाए जाते हो? अरे सपरत है, सपर ली पहला हमरे लोग, हाँ? का कुछ चाही का, पानी वानी, खाना वाना चाही का बूढ़ा, भूख लग गया, हाँ? अब जब भूख पूछत रहन बूढ़ा खाना खाबू तब नाहीं भूख लाग रहा, जैसे हमें लोग सपरे लागेन वैसे भूख लग गई अन्ने। अरे नाहीं दुलहिन, भूख नाहीं लाग बाटे, तोहर लोग के बजारे जात हऊ ना, तो एक ठो चीज हमहू मंगाए के रहा, सुन ले तू का मंगाए के रहा। अरे बूढ़ा रुक जा, आई थे बाहर में सपर के, हाँ, तब बताई दू का लावे के बाटे। राम जाने भगवान जाने, बूढ़े के मारे तो कौनो चीज सपरा नाहीं मिलत है, कच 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 लगाए रहती हैं, जीव जल जात है इनसे। हाँ, नहीं का, एक बार बता दू का, का उहे लगा रहे, पतोहिया, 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 दे दे, हई दे दे, हऊ दे दे, हई दे दे। हाँ, मार जाने। एकदम कच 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 कह रहा था दिमाग को, हमार तो राम जाने इनसे कचाई गया बाटा जियरा, हाँ। बोला बूढ़ा, का लावे बाटा जौन चिल्लाए जात रहू? बोला अब, आई गए तोहरे सामने। याद नहीं ना, कहत रहे ना कि जात हो बजरिया, तो काहे ना हमरे खातिर एक ठो चप्पल लई आवत, हाँ? का कहत हऊ? लईबू चप्पलवा? अब का कह सकतन बूढ़ा, नाई लावे के मन रही तब तो लाइब, जन कही देहू। हाँ? का कहत दुलहिन, सुन नाई पाइन, फिर से कहत? कुछ नहीं अम्मा हुआ। और कुछ चाहिए अम्मा? और कुछ चाहिए तो बताई दिया, लई आइब। हाँ अम्मा, बताए ना दिए तो, जौन कुछ लावे के होई लई आइब, बताई दे, कुछ खाए पिए के लायक बाटे कि कुछ लिपस्टिक लाली लगाए के बाटे? अरे नाई दुलहिन, जनबे करत है, हम कुल नाई लगावती ना। एक ठो चप्पल नाई रहा, उहे चप्पलवा लाई आवती, ठीक है? ठीक बाटे बूढ़ा हुआ, अब चली था, हाँ, काहे कि जल्दी आउब तो बाटे। हाँ, हाँ, दुलहिन जाऊ, नीके चप्पल लइके आऊ दुलहिन, हाँ, कि कहूँ जाई आई तो पहिन वहिन ली, हाँ। अरे ठीक बाटे बूढ़ा, ऐसन चप्पल लाइब, ऐसन चप्पल लाइब कि ना, ओका पहिन के तो चलबू ना, तोहार चाल पे मरिहे, चाल पे, हाँ। अरे वही भैया, तो तुम बूढ़ा उड़े लगी है, दादा उड़े लगी है। और तब मने कहा नहीं, हाँ, बूढ़ा है, ये इतना सुंदर तोड़िया नहीं। हाँ? वो देखा दादा, अपने तीनों, दोनों जेठानी देवरानी ना छेड़ा वड़ा, हाँ, और हमें छेड़ा कोशिश ना करू, ठीक है? हम बूढ़ा होई तहार नंदर और भौजाई ना आई होई जन हमसे छेड़ मजाक करत हो। ठीक है बूढ़ा, जाई था। का हो बनवारी क अम्मा, का हाल चाल बाटे? और बताओ, कुल ठीक बाटे? हाँ, हाँ, चटकीला बहिनी, कुल ठीक बाटे। अब तू नहीं आवा, बैठा। अरे, उ काम रहा थोड़ा सा तारे पतोहियन से ना, तो उहे मिले आए रहे ने। अरे, चटकीला लेट कइ दिहू, थोड़ा देर पहिले आए होती ना, तो उन्हन का से मिलहु जाती ना। उन्हन गइन बजारे अब, हाँ, और कम से कम 2-3 घंटा लगबे करी, हाँ। अरे, तोहरे पतोहियन से काम रहा है अम्मा, अब का करी, अब लाओ, बैठे जाई 2-3 मिनट ले। अब आओ तू नाई, आओ चटकीला, बैठ तू नाई दादा, बैठो, आओ। और अम्मा, और बताओ, बिटियो डेन से बात होत होता कि नाई होत है? अरे, होत है कबो कबो, मने बेचारिन के वैसे नाई फुर्सत रहत है फोन करे के काम दूत के आगे, हाँ। जब मौका मिला था तब फोन करत हन उन्हें, हाँ। और जब मौका मिला तो फोन करत हन, तब बतुआत हन हम, हाँ। ए चटकीला, तोहरे अम्मा के नाई देखिन बहुत दिन होइ गए, नाई हरियन आवत नहीं, बतुआत रही। अरे काकी, नाई जानू, अम्मा गए हैं शादी में, उनके सहेली के ना बिटिया के शादी रहा तो वहीं गए हैं। उनके सहेली बहुत प्यार से बुलाए रही, हाँ, कहीं कि आइ जाओ सखी, आइ जाओ, बहुत दिन बाद तुम्हें बुलाए है, तोहरे बिटिया के शादी में आए रही ना, तू हमरे बिटिया के शादी में आ जाओ। तो अम्मा कैसे मना कह पाए हमार अम्मा ना, ई नाते चली गया, हाँ। वही तो करी, इतना प्यार से बुला रही है। ए अम्मा, तुम चली तभी ना, यहाँ लागत है तारे तीनों पतोहिए। हाँ, आ चली थे, काहे कि बहुत देर होत बाटे, आ साजो नचात बाटे, खाना वाना बनाए बाटे ना, तो जाई तैयारियाँ कैली। अबे आइब थोड़ा देर बाद, हाँ। ठीक है, जा तू रह जा बहिनी। जाई हम खेतवा देखी आई। हाँ, यहाँ तो अम्मा हइये नाई है दादा। हम जाई पूरा जल्दी हमरे साड़ी ओड़ी उ नइका उतार के तुरंते जाई अम्मा चप्पलवे दे आई, लेकिन ये अम्मा दिखाई ना देत है, का चप्पलवा दियो ना। लागत है गए हैं खेते वते में, हाँ, आ जाई तो घर में, अब 2-3 मिनट फिर आई था। ये दुल्हनिया, दुल्हनिया रे, कौनो है घर में? आए कि नहीं आए अबहीं तक बजरिया से? अरे अम्मा, बजरिया से कान कब आई ना? हले तो चप्पलवा लाई था, हले देखो हुआ था तारा। लाओ देख ली दुल्हन, चप्पलवा पहन ली, लाओ। हले अम्मा, देख लिया। चप्पलवा तो देखम बड़ा नीक लागत बाटे। हाँ। नीक कैसे ना रहे अम्मा, आखिर हमरा तीनों जने पसंद करे है तहार चप्पल, तो नीक कैसे ना रहे अम्मा वो? नीक का मतलब ना बा दुल्हन, अबे देखी आइबा करी हमरा कि ना आई। फिर चप्पल के हमें तहार लोग के लावे का, तो जैसे बच्चा के चप्पल लाए है, हाँ, घुसते नाई बाटे हमरे पैरवा में, हाँ, तोहरे के चप्पल लेवे ढंग नाई बाटे। मने ढंग सहूर सिखाए हैं तारे माई बाप लोग कि नाई सिखाए हैं ना? मने वो देखा था ना, समान होई के इनके लोग इतने दो दो तीन तीन लड़कन के माई बनी है और अबे तक चप्पल लेवे ढंग नाई बाटे कि बूढ़ा के कौन में चप्पल आई, कौन में चप्पल नाई आई, हाँ। ये बूढ़ा, पहले हमें बताओ तो, दिन भर जब बैठी रहबो खटिया पे पैर लटकाए के और सूती रहबो तो फूली नाई गोड़, हाँ, फूली नाई? अरे तहरे एकदम फिट के चप्पल आ जाता अगर जब पैरवा तहर ना फूला होता, हाँ? पैर फुलाए फुलाए बैठ बैठ के, अरे कहिया चप्पल नाई आवत बाटा, हाँ? और जो काम करते हर बार के टहर गार ना, ये चप्पलवा एकदम आसानी से आ जाता, हाँ? एकदम फिट आ जाता, रही लिए चप्पलवा बनाई रहत काबू, हाँ? अपन गलती तो दिहे नहीं, ये हर बार सिर्फ पैर लटका लटका बैठा रही है, हाँ? कि पैरा फूल जाए। अब देखा ला, तो मोटका धला कहूँ हमसे, हाँ? लड़के रखा है या कहाँ है रे? अनन का बोला, अनन का बोला, अनन का डांटी, हाँ? बहुत ज्यादा इनका मन मन हो गया है, हाँ? बाजारे जइहें, सहूर है नहीं बाजार करे का, बाजारे जइहें सिर्फ, हाँ, लचकत लचकत। अरे, तरह के ना, कम से कम महीना में तो 10 बार तो बजरवा जात होबे तन्ने, हाँ? ये लड़की देख नहीं है, कहाँ है रे, कहाँ है कना ना, कहाँ है रे, कहाँ, यहाँ, यहाँ। का बा बूढ़ा? कैसन गोहार के आवाज आवत बाटे? कोनो काम है का? हमरे लगे बुलाऊ है। काहे गुस्सान है बूढ़ा हो? हाँ बूढ़ा, का बा? काहे गुस्सान है बूढ़ा हो? कोनो गलती होइ गई हमरे लग से? गलती कहत हो, गलती? अरे गुनाह करे हो तोहरे लोग, गुनाह। मने चप्पल लाए हो, तीन तीन लोग गे रही ना, तो बित्ती भर लड़का खत्ती हमरे चप्पल लेके आए हो। हम लड़का दिखात है तुम्हें? हमार पैरवा छोट छोट बाटे का? हमार पैर पातर के बाटे? अरे मोट चप्पल लाए होती देख का, थोड़ा बड़ा चप्पल लाए होती, ई तो हमरे घुसते नाई बाटे। एका पहन के जो थोड़ा देर चल जाओ ना, हमार गोड़वा फाट जाई, फाट, हाँ, दर्द के मारे। अरे बूढ़ा, कौनो एकदम चिल्लाए गुस्साए वाली कौनो बात बाटे, हाँ? अरे फेर होती चप्पल और दूसर आ जाई, एकदम का कलेश मचावत है बूढ़ा, वो करकच करत है, झगड़ा करत है। हम झगड़ा करत है, हम कलेश मचावत है कि ताहे लोग दुनो जने कलेश मचावत हो, तीनों जने, हाँ? ताहरे लोग कलेश मचावत, अरे जानबूझ के, हाँ, अरे जानबूझ के हमार सामान तनन ऐसे लावत है, हाँ, हाँ, बिना फेरा या बिना दोबारा लेवे ना, हमरे चीज तनन ढंग के नाई लावत कौनो चीज, हाँ, जब भी देखा थी तबे खराब चीज लावत हमरे लिए तन्ने। लड़का जीजे, तू चुप नाई रहा तू दादा, जब तू नाई मन बूढ़ा के क्रोध चढ़ाव क्रोध, हाँ, जैसे इनके क्रोधवा शांत आई, वैसे इनसे कहा जाए, ठीक है? अब इन बोल ले जितना बोला खाए ना, हाँ, नहीं का।